हम निकलब, पहले ओका फेंका तो। अउबे निकरबे, ले धई दे। नहीं लगे, नहीं, नहीं, दूरी, दूरी, दूरी। चलावा ना भाई बहुत। ओ सूरज! का बा? आवा। का बा, बतावा। कहाँ भागा जाता है? अरे हमका इमरजेंसी है, कतौ जाए के है, बताओ जल्दी। यार एक ही ज्ञान की बात है यार, कहा बताए दी तोका। अरे यार बताए द्या, नाही तो हम तो कहते दो चार आदमी के और लिए, उन्हों बताए द्या। ए यार, उन्हन बता दी, चला हमरे बात से आगे बढ़ गया यार, फिर जलनो होए हमका तोका आगे बढ़ जाए तो। अरे यार, केथक जलन होए, अरे उनका रोजी रोटी लाग जाए। अच्छा एक काम करा फिर। हाँ। यह माना है तो जा लिया के आवा, हम बता देते ही, ठीक है? ठीक है, यहीं रहा। हम यहीं हैं, जा। ए प्रेम। का बा भैया? अरे जल्दी चला यार, अखिलेश कौनो राज के बात बतावे वाला। चला। ए शैलेश। का बा भैया? अरे जल्दी चला यार, अखिलेश राज के बात बतावे वाला। आई गए सब, बतावा। बस इतना जने मिलेन हो? हाँ यार, दुइये जने मिलेन बस। अरे यार, दो चार छह जने को बता, जरा हिल्ली लाग जात बात हमारे। अरे तब का करी, ना मिलेन तो। चला मिला तही, पहले हाथ दबा, बतावा तही। दबाओ। अरे बतावा यार। बतावा तही, इतना ध्यान देहा तीनों जने। हाँ। ई बात कतो बाहर ओपन ना हो पावे चाहिए। अरे ना होए यार, तू बतउब्या। ये चल्लाबे तो होइए वहीने। अच्छा, आराम। चला धीरे बोलते। हाँ। आज जानता है? हाँ। रात में हम सोवत रहे हैं। हाँ। अचानक उठे। तब? बाहर आए हैं। तब फिर का भा? अरे यार, देखे यार, विश्वासे न होए यार। अरे बतउब्या अगवा यार। यार, एक पैसा क धूप ना लागत रहा। तोहार दिमाग खराब है। अरे यार, रात बिरात मेहनत कर सकत है काम हो भैया, जान ला। हम यार इतना इमरजेंसी में जात रहे, हियाँ तू हमका कानून बतावे बैठा है। तू सब न मिसबे का? ए, चूल्हा क भट्टी से मोबाइल सब भाग जाता है। ए, सारे नहीं के, क्यों ज्ञानो की बात बतावे सारे। का हाल ये है? खाना वाना खाओ कि नहीं? अरे हमरो हिस्सा खाए तू ले। यार हमका उधार बीड़ी के पठवत है, उ देत ना है ना, ले जलावा। तोहका ही बीड़ी दे क्या है, फोन में बतलात ही? कुछ नहीं, अरे वो एक ही पागल आ। और बताओ, तबीयत ठीक है? हमरो एकदम मस्त है। तबे मारे काहे हमका तै, हाँ? तू ये सुना मन बे, रुकत बताई। ले, आवा, अरे। से बतलाई है, आवा। का करो स्टैंडवा तू हमार? मिलबे ससुर के नाती, तोहका बताई थे हम। हाँ भौजी, भले है? हाँ, ठीक है, अपन बतावा। हमरो सब ऐसे ठीक है चलता। भैया रे कहाँ है? कतो का बाटे। अच्छा, चला ठीक है। कहते मूसर है का? हाँ, बात आ। अरे तहीं दे दे, हमरे माई बजड़ी भात खवाती यहाँ खूने क्या है। अच्छा, लावत है। लावा। अरे नहीं आओ तो दाई छिदाई ली का हुआ? नहीं, चला आए। अच्छा, लावा फिर। है ना, ले। भौजी, एक बात कहवइया रहे हैं। बतावा। ढेर दिन से मन में रखे रहे हैं। हाँ, बतावा, मगर जल्दी तनिक बताए दे। के वह ना? नाही, वही तो क्यों ना बा, मगर बताए दे जल्दी। सही से देखे में जान ले, कमाल लागत हूँ। सही में? हाँ। मगर अपने भैया के सामने ऐसे कहा जिन। ठीक है, ना कहब हम, जब कहब अकेले में कहब बस। हाँ, मगर अकेले में जिन कहा। चला ठीक है, जाते ही हम, देर होता हमका, ठीक है? चला ठीक बा, जा जल्दी। ठीक है। ओए, खोल। ओए। देखात नहीं ना का तोका? देखा ना, चार दाँत चला दे, दरवाजा नहीं खोलत गया तू। अरे, ते मुँह ना लग सकता का बाटे? हाँ, ले। का करबे एका? माई, बजड़ी के भात खवासी यहाँ, ले खून के उनका दे, बैठा दिन डाल दे बजड़ी के भात। बहुत दिमाग लगे का चला आए बाटे, ओ कड़िया कहाँ बा? अरे जा हुआँ उगल ले ना, काकी वाले के हम जा हुआँ उगल ले। हुआँ जाए तीन मिलता है। चला ठीक है, जा। दरवाजा बंद कर ले। आ गया घूम के? कहाँ घूमे गए रहे? हुईं बगिया में ताश होत रहा, देखत रहे बैठ के, और का करी? इहे देखबे करबे बस, कमाए धमाए के ना कहा बस कुछ। का करब, कमाए धमाए जाए के मने ना कहत तोका छोड़ के। और कमाए के हमहू बहुत कमाए के धइली, लेकिन फिर सोची थी का हमका ऊपरा लग जाए के है। नहीं, तू जा कमाए, कोनो बात, हमका रहा दे देखे का। ना, ना जाए, मतलब देखे में बहुत नीक लागत हुई बरे। का एका पीटत, एमा कुछ हबो है, वो हड्डी से खून निकालत है तू? आज एमन मटर बा, ठीक बा, तोरे कमाई से तो खाऊ न मिले हमका, अगर ये खेती काम न करी तो हम। एमा कुछ देखाता वह देखत गया है या? इही मटर के दाना बा, एक एक मिले हवे उ सब। देखावा, देखावा एक तो। हाँ, कहाँ बा? कुछ है नहीं है एमा। या बा, तीन ठी मिला बा, या देख ले या। बस ये तीन ठी? मिला तो कुछ तो मिला। जय राम भैया। जय राम, तू कहाँ बगलिए जाके बैठा था एकदम? अरे तो यार, हम बैठे, बाबूजी लेकर दे दे। मतलब एक ऐसी जगह ना रहा है? अरे तो बैठ जात है यार, तू तो ऐसे जाना लाइक हम उड़ जात है, का बात है, छुई मुई हो जात है। अब एक कब ले गया हो तू? अरे ले गए रहे तो बहनुए। जब हम घरे में ना रहे तबे तू आवत है। तो का करी लखी, तू घरे में रहता हम आई? आपे आदत सुधार ले, तोको बताए देते ही है। आप सुधरत ही है। तो का भाई गेन, तो काहे बोलते बाटे इतना? हाँ भौजी, पता ना कहानी के बहुत ज्यादा बंधन, इनका समझाई ले। इनका जंतु ना इनके साथे में रहा, इनका आदत बहुत खराब है। का खराब है? भौजी, एक दे दे, कुदार दे दे हमका। तो मतलब कुछ न कुछ तू मांगे होते रहते, तोरे घर में कुछ नहीं ना। मरे के यार मोर्चार हो गया है, ऊ, मतलब मुर्दार हो गया है। मुर्दार हो गया है। ए मुलावा। काहे के लौटा देवे मुसरवा? का बताए भौजी, कानी न कानी का भैया, घरे के पता नहीं है। दीदी के लिए आए होते, हमरे न खिया कूट लेती। अब उनका हम घोड़ैया बैठा लिए तो आमा उस तो आए न पहिए पैदल। काहे का? वैसे, अच्छा भौजी, एक बात पूछी? हाँ, पूछो। तू फालतू गर्दम काम करती है, इतना देखती है, शरीर तो है गोर छोर। का करी, वो कमाई ना जाते तो गर्दम काम करे इनके पड़े हमका। वैसे हमरे अकाउंट में है, मजे के पैसा है। कौने काम के हमरे? अरे खर्चा चाहत बताऊ हमका तू। नाहीं भाई, एक जने जान जाइए तो हमका घरे से निकाल देइहैं। अरे कुछ ना, अब तू सब बतावा, इतना नीक सूख है। अच्छा भौजी, ई गलवा में कौन क्रीमिया लगावा तू? तोहार सब गलवा गोर गोर आए, टमाटर खान हमारे साथ जैसे फुंसी निकल जात बड़ा बड़ा यार। कोनो तू दूसर लगा लेते का? हमको लगा हमारे इंजेक्शन लग जात, ऊ रिएक्शन कर जात ना। हाँ। अच्छा भौजी। हाँ? बिंदी जौन लगावा करा ना, जौन टेढ़ टेढ़ नागिन वाली रहत है, ऊ लगावा करा तू। काहे की ना अच्छी लागत का? नहीं, नागिन वाली रहे तो एकदम और अच्छी लागे, जान ले सही में। चला ठीक बा, मगर पैसो ना रहत हमरे लगे, कमाई ना जात। केथा बिना हम बैठा ही, हम देखे बिना सारे हमारा दिन, हम बैठा ही ना तोरे बिना। चला ठीक बा, लेहे आया फिर। हम लेके आउब, आउब। अच्छा बताओ, खाए में तोका का अच्छा लागत ज्यादा? अरे ये टिक्की उक्की, समोसा, मगर बर्गर भा चाउमीन अच्छा लागत, मगर कभो लउबो ना करते कि लाए दे खाए ली हम। ठीक है, अब आई हम जाते हैं, अब आई अखिया में का पड़ी है हमरे। का भा अखिया में देखी? देखा तो। आया कुछ? नाही कुछ। ई का करता है? गर्दा चला गया आँखी में। पहले उठते ही से। का भा भौजी, देख ले। देख ले भौजी इनका। तनिक देख लीन का भा। उठ पहले यहाँ से, रास्ता नापते। फीता ना लाए, फीतो दे दे फिर ना। फीता ना, अपने घरे भागा। तब आने देगा तो खोदियार खोदियार बतलाता है। कान ये को दे खोदियार तो भौजी हम। हाँ, को दे छुबो ना भाई हमका। झूठ बोलता है। ये तो का करता है भाई? वो आँखी में कुछ पड़ गई रहू, हमके झाँक ली। यार देखा खजुआत आई है वाला, देख ले। कबे अबे तक ए आँखी में झाँकत रही। हेमे झाँकत रहू? हाँ। हेमे कह रहे तो का भौजी, तो हेमे झाँक। भाग पहले, उठ, उधर ले भाग। चला जाए यहीं से। इनका देवा जिनका कुछ। काहे के इतना गुस्सा थे उनसे? देखा तो ये बगल में एकदम बैठ के बतलाता है। तो का बा, बेचारा आई जात है, तू ऐसन गुस्सात रहत है देखे के बाद। हाँ, अब बेचारा ये के जंतु ना कितना रद्दी है। का भा? एकदम हमरे साथे बाजार जात रहा ना। हाँ। एक लड़की के सीटी मार दी, जाने हम मारे सीटी। तो आज हम मारा गए खूब। तो सथवा तो तू रहे, गोंग साथे घुन पीसे ही जात है। उ बच गवा, हमहिन मारा गए रहे। हाँ, तो गेहूँ साथे घुन पीसा जात है, गेहूँ तो वैसे सही रहत है। ओकरे साथे तुराए तो तोरे न गलती रहा होए। हमरे गलती रहबे, अच्छा होई नहीं गा है बोए। A few moments later. भौजी, हाँ, ले। ई का बा भैया? यह चाउमीन है, बर्गर है, ठीक है? तो तू सही सही लाए देहा? हमका हल्के में लेत रहू का तू? नाही, हम जानत ना रहे लेके, विश्वास ना रहे। लेके आए का खाई ले, ठीक है, दबाई खा खूब। और हम जाए निकल जाए, हम पता चला आई गए भैया रे तो। चलो ठीक है। हाँ। के तोका दिहिस लाई के? कहाँ पाऊ ही सुनात नाहीं तोका? हाथ तो देखत ना बा। हाथ के दिहिस ही? उन्हें भैया जोन आवत है, उन्हें लाइके देहन है। वो काहे बरे हियाँ लाइके देहन? अब पता ना है, हमसे पूछत रहन कौन नीक लागत, हम बताए दीन ही। रुका, ते इनका बताई थी आज। का भा? A few moments later. का भैया? भौजी, तू हमका बहुत अच्छी लागत हू, तोका हम जब से देखी ही, तब से हम पगला गया ही एकदम। तोहार दिमाग खराब भा, चला जा हियाँ से। भौजी, भाई हम फिर पगलाइ गए रहे। काहे बिना? तोहका जब से हम देखे ही। चला जा, काहे दिमाग खराब करे हा तू ढेर के? ई है, ई बहाने हमका जान ला, तू मारे के मौका पाई जाती है मुड़े में। बहुत मौका पाए है, कैसे तो मुड़वा पिराए लागत है। गौना वाले के चरावे के रहत ना बहुत हमका। जा देखा क्या खटखटावता दरवाजा। आवत है। भौजी, शायद हमका कुछ अच्छा ना लागत है। काहे बिना अच्छा ना लागत है? जब से तोका देखे ही। चला जा, काहे दिमाग को एकदम माठा कर डावत है। का भा, के रहा है? अरे, उन्हें प्रधान के बेटवा रहे। का कहत हन? अरे, कुछ ना, वैसे। अच्छा। अच्छा, मुड़वा ठोकत है, कैसे लागत है? ऐसे लागत है जैसे हमको तो जमीन में धंसावत ही है। हे, दुखवाई मत करो। अच्छा, ठोक, अच्छा। आहा, बड़ा आराम मिलत है जान ले एकदम। बस करा जाई घूम टहरी यही गाँव। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और। कहा था? हाँ, का बा? तोसे की बात कहेंगे रहे। का होता बा? उन्हें जौन प्रधान के बेटवा हाँ, बार बार आवत हाँ, गेट खटखटावत हाँ, खोलत है, कहत हाँ, तू हमका बहुत नीक लागत गया। इनकी माँ का पाए लागी। तू चल, अब की खोलू तो हम खड़ा रह के मारे पे बैठो, मुँह ना फाड़िए साले। चला तो। बैठा, अगर अब की खटखटाएंगे तो हम खड़ा रहा, तुम बताई उनका, ठीक है? ठीक है। चल, चल, चल। चला। धीरे, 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 धीरे। दरवाजा खोलो, मत बतलाओ, अब कि मुँह ना फड़ाक से मारा मैं। ठीक है। खोला, हम पीछे ही। फिर तू आ गया। का करे, तू अच्छी लागत हो तो आई ना। हाँ, अच्छी तो लागी तो का करब्या? ई बात अपने मनसेधू के समझावा जाए कि हमरे मेहरारू छेड़त है। तोहरे मेहरारू छेड़त है? और का? ऐसा हो ना सकता है। कैसे ना हो सकत ऐसे? अच्छा रुका तो, तनिक हियाँ आवा तो। कहाँ गए? का करथन, जौन कहता छेड़त हैं। ये बताओ, हमरे मेहरारू मिले के बहाना ही कतो मूसर माँगे हैं, हँसिया कुल्हरी माँगे आवत हैं। और आज मेन बात तो आज हम अपने मेहरारू कबो टिकिया चाउमीन बर्गर खियाए ना, आज ले जाए के ओका देत हैं ये। अच्छा चला ठीक है, तू अपने घरे जा, अब इनके हम बताई थी। जात है। इहो ना है ना। कहाँ गया? कहाँ बाट्या? कमरा में देखी त बताई इनके। कहाँ चला गए ने? इहो ना है ना। कहाँ चला गए ने? दाँत न फाड़ा, पहिले बहरे आवा। अरे डॉक्टर हमका कहे यहाँ एक्सरसाइज करे बिना। एक, दुई। हाँ, तोका डॉक्टर कहे एक्सरसाइज करे के निचवा ना, पहिले बहरे निकल ना, अभी इस बहाए के मारत तोका। हम निकलब, पहिले ओका फेंका तो। अउबे निकरबे, ले धई दे। नहीं लगे, नहीं, नहीं, दूरी, दूरी, दूरी। चला आवा ना भाई, बहुत। ई बताओ, तू प्रधान के पतोहिया के चक्कर में यहाँ का? नाही, ओकरे उल्टी में ही हम। ढेर के दिमाग ना खराब करे, जितना पूछी हुआ उतना बतावा। पूछा। ओकर जाके बर्गर चाउमीन खवावत रहा तू ना? हमारे इतना पैसा थोड़ी है फालतू, हम दूसरे खियाऊ, हम अपने खियाऊ की? नाही, उ झूठ बोलत रहन, बतावत हा तू। उ सर चोर है, उ ऐसे ना है कि हमका उल्टा सीधा फंसावत है, हम अगले पंचवर्षी में प्रधानी लड़वैया ही ना, इसे हमका सर जलील करवैया है उ। अच्छा, जलील करवैया तो का करे, हुआं से भाग गया या फिर? हुआं से? हाँ। अरे हुआं से भाग गए, मतलब, डॉक्टर एक्सरसाइज बोले रहन करे ना टाइम से, हमका टाइम से। गत रहा, मारे बिना कहे आए तो अबकी मारब हम, ओकरे बाद आपे बुराई सुनते मान भाग ले। अरे हमार टाइम होइ गया रहा, जान दिया एक्सरसाइज करे में ना, ई में हम चला आए हैं। अगर ई बात सही निकरी ना, ठीक ना हो, इहो जान ले तू। हाँ, चला पता कइ लू, चलिए, हमें सोच ना ही ना, हम बहुत भोला भाला लड़का ही। वो तो लागत है शकल से तू भोला। भैया, यही ना हो, हम ऐसे कहत यहाँ, देख ला चेहरा में एकदम। बहुत भोला है, जैसे उ का कहत ही, जौन सांप, उ विष, मतलब,